जातानी बाबू हम कुंभ नहाए, जातानी बाबू हम कुंभ नहाए। अरे बाबू, हम जाते कुंभ नहाए, कुंभ का मेला। पगलाए उगलाए गए है। अरे हमार दीदी फोन किहे रही, जात यहाँ कुंभ का मेला नहाए, मेला देखे। हमहू जाई, बाबू से पैसा मांग ली, बाबू के लगे ढेर पैसा है। हे बाबू। का है? अरे मेलवा मा घूमि घूमि खाब गोलगप्पा, दइ दियो पैसा तुहे मोर बप्पा। अरे मनवा के सरधा के दीहे पुराए, मनवा के सरधा के दीहे पुराए। जातानी बाबू हम कुंभ नहाए, जातानी बाबू हम कुंभ नहाए। अरे बाबू, हम जाते कुंभ नहाए, कुंभ का मेला। पगलाए उगलाए गए है। अरे बाबू, हम यह करे लिए गायन है कि वही लागे बताए देहन कि बाबू हम गोलगप्पा खाबे और घूमब, और बाबू ना पैसवा दे देते तो हम चली जाइत कुंभ के मेलवा। पगलाए गए हैं, कौन पैसा मांगे के तरीका है? अरे बाबू, हम जात ही कुंभ नहाबे, वैसे मेला देखब। पगलाए उगलाए गए, कहाँ जाबू ठंडी में? अरे बाबू, चली जाइत, हमार दीदी जाती हैं। हेन सावन में जायु गहनांगन के मेला देखियो। अरे बाबू, सावनवा में चली जाबे और यूं चली जाई कुंभ का मेला देखे, वैसे नहाए आई। ठंडी बहुत जोर होते है, कहूँ जावा ना। आगी लागे बुढ़वा, पैसा नहीं दिहिस। दिमाग खराब होइगा हमार। ई बुढ़ौना पैसे नाहीं दिहिस। एक ठी बुढ़िया बा, कहन गहनागन के मेला चली जाबे, तो एक चवन्नी नाहीं दिहिस, बड़ी कंजूस है। ऐसे बुढ़ौना से कहन अपने कि बाबू पैसा दे दिया, जाते कुंभ नहाए, वैसे मेला देखियो, मारे पैसा के, मारे पैसा के गांजे है। लेकिन ई बुढ़वा पसीजा नाही दिहिस नाय, तैयार होइके बैठेन, बिया फुल कइले हन। का रे बरबरात है अकेले? काहे ना बरबराई? अरे, कब्बो तोहार मुँहा सही हो रहा था, 24 घंटा कोयर कटी मशीन ये खरार, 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 खरार लाग रहा था। अच्छा, हम तोहे कोयर कटी मशीन दिखाई दी हैं। अरे, 24 घंटा तोहार मुँह नाहीं बंद रहता है। मुँह नाहीं बंद रहता है। का आय पुनुन पुनुन लगाए हो तू? का कही, एक जने से कहन तो पसीजन आए, बहन से कहब तो कहब, कुछो ना आटे। कुछो ना आए तो हम ई कहा खाना वाना खाए हो? हाँ। खाना खाए हो तो खदही निकारे हैं सरिया मा से, चलो का खेत में फेंकवा दियो तो। आई हो रमवा, हम तैयार है इतना बढ़िया से, और चली हम खदही फेंकी। हुए, तैयारी हो? और कहाँ ताईं तू तैयारी हो? हे, पैसा दे दियो, जाई कुंभ के मेला देखे आई से नहाए आई। कुंभ के मेला? हाँ, हमार दीदी जाती हैं तो कहिन कि बच्ची तुहूँ तैयार होइ जाओ, चलो कुंभ के मेलवा देखे आओ, वैसे नहाए आओ। नहीं देखो कब कुंभ का मेला आवत है। दीदी तोहार तैयारी है? हाँ। तो तू दीदी कहे तू जाके तैयार होइ गई? और का? अरे बाबू से कहेन, हम कहा कि बाबू से लाओ पहले बताई दी, तो कहेन बाबू कि मेलवा मा घूमि घूमि खाब गोलगप्पा, आ दइ दियो पैसा तुहे मोर बप्पा। अरे मनवा के सरधा के दीहे पुराए, मनवा के सरधा के दीहे पुराए। आ जातानी बाबू हम कुंभ नहाए, जातानी बाबू हम कुंभ नहाए। मगर एतना बढ़िया गाय के बाबू को प्रसन्न किहन, लेकिन बाबू एक चवन्नी हाथे पर नाय धरे। हाँ, हाँ, तू गाना सुनाई दी उनका तो बाबू खुश होइ जाए। और तू जाओ कुंभ नहाए। अरे कुंभ हमरे सबही जाई, दादा के ले जाई, बाबू का जाई, उनका नहाए आई। अब तू तैयारी हो कुंभ जाए के? अरे हम कहा बे, जो गाय बजाए के मांगब त बाबू तनी प्रसन्न होइ जइहें। और बाबू के जानी थी दिमाग पे बहुत खैता रहा है। अब मांगी तो कहते कि आई गयो हमार खोपड़ी चाटे। तो यही वजह से हम बाबू से बहुत बढ़िया गाय के एकदम प्रसन्नता से एकदम मुस्कान चेहरा पर कइ के तो पैसा मांगे है। एक काम करो, कहूँ जाए के ना है ना, ठंडी बहुत जोर होती है, और तू अपने दीदी के लहरकम जौन लागी हो, उनका का करे का है? अच्छा, तो ठंडी में फिर ठीक बा, फिर तो ठंडी में बिस्तरा पे बैठब यही खटिया पे, और कौनो काम न करब, और जौन बूढ़ा टूढ़ा फरचे खात ही ना, तो बिना नहाए न उनहु के देबै। जब हम कुंभ के मेला जात ही, तो कहत है कि हुआँ ठंडी में जाओ ना, नहाबू। ई का है बूढ़ा टूढ़ा? या भाई बूढ़ा आओ, अम्मा अम्मा करती और टूढ़ा कहाँ से आएगा? कहूँ जाओ आओ ना, ठंडी बहुत जोर होती है। नहीं, हम जाब। तो जाओ फिर। लइके चलाओ। लइके चलाओ। और नहीं तो हमका पैसा दे, हमार दीदी जाती हैं, हम अपने दीदी के साथे चली जाब। पैसवा दे दियो, हम जानी कि तुम्हें ट्रैक्टर बहुत दिन से खरीदबे है ना, हम वहीं से खरीद लो तोहर ताई। अरे मेला में ट्रैक्टर मिलत है कि एजेंसी में ट्रैक्टर मिलत है? अब हुआँ का मिलत नहीं, हुआँ तमाम लगाए के रोडवा किनरवा बेचत हन, मोटर गाड़ी, जीप, मारुति, उड्डा गुड्डा, बुड्ढी बुड्ढा, जेसीबी, ईसीबी। अरे सांस ले ले, सांस ले ले, सांस ले ले तो बताओ। हुआँ मेलवा में है वो जीप, ट्रैक्टर और जेसीबी, एसीबी, बुड्ढा बुड्ढी सब मिलता है। अरे गुड्डा गुड्डा, बुड्ढा बुड्ढी सब है तो मिलत है। अरे शांत रहो, जानी थे तू कतना पढ़े हो। चलो का कहती सरिया में है गोबर खाद निकाले हैं, ओका चलो फेंकवा दियो तो चलो मेला तुम्हें दिखा दो। ए, अपने अम्मा के ले लियो, अपने बाबू का, और कह दियो खदही एक जने भरे, एक जने बहावे। दुनिया भर के टहल कइ के हम मरी जाई था ना, चवन्नी हाथे पे नाय धरे। अच्छा ठीक है, चिल्लाओ ना, तैयारी बनाओ, ले चलता हम। हम तैयारी का बनाई? हम मेला जाब कुंभ के तो जाब। हाँ ठीक है, चलियो। हाँ तो कहिया चलब? काल चलियो। काल ना चलब, हम बैग वैग भर के रखे हैं, तैयार भैया हम। जैसे दीदी हमरे फोन की तैसे हम तैयार होके बाबू से पैसा मांगे चली गए हैं। हमसे तो अक्का आखर नहीं बतायो। अरे तो हम कहा मालिक बाबू हैं तो बाबू से पूछ ली। अच्छा ठीक है, कहीं ने बाबू जाए का? बाबू जब पैसा देख ना सनके तो कहिहैं मैं जाओ चली जाओ। अच्छा ठीक है, बाबू से हम समझ ली तो बताई थी तुम्हें। हाँ जाओ, समझो खूब नीक के। बड़ी ठंडी होती है, 2 महीना होइगा, अबहिं नहाए के हमार हिम्मत नहीं रहिस। और न नहायन और न नहाब, जब तक ठंडी न कम हो जाए तब तक नहाब ना। खाली बस सेंट मार मार के आपन शरीर गमकाए रहा। मेलवा बहुत तगड़ा लाग है। अबहिन जोगिंदरवा फोनवा कह रहा रहे, वहू जात है, अब हम केका तलाशी। का हो भैया फलाने? हाँ भैया, का हो? जय राम भैया। जय राम, जय राम, जय राम। देखाते हो नहीं यार, आजकल कहाँ रहत हो? अरे यार, वो जब से ठंडिया हुए लाग, हाँ। तब से एक ठो दुकान खोले हैं हम। काहे के? बजरिया में अंडा दी थे। अंडा दिया था? हाँ भैया, अंडा दी थे। अंडा दिया था कि मुर्गी अंडा दिया, तू अंडा बेचा था? अरे वहाँ हमहिन दी थे, जैसे केहू आएगा तो का दी थे। अच्छा, यही बात है, हाँ। आखिर तू कहाँ रहा? तू तो कहूँ देखाबे नहीं, बहुत दिन से तू नहीं देखा रहे। नहीं यार, हम घर ही पर रही थे, ऐसा ठंडी को तो कहूँ निकलित नहीं। ई कहत रहे ना है कि कुंभ के मेला लागे बहुत तगड़ा, बहन जोगिंदर फोन के रहे, चलता हो तू? तो भैया जानता हो, हाँ। ठंडी बहुत होत भाई, हम 2 महीना होइगा नहाए नहीं और हमार हिम्मत नहीं कुंभ जाए। अरे भाई, तू 2 महीना होइगा बताओ तो नहाए ना। हुआँ अगर एक दिन नहा लेबो, केवल एक दिन, तो पूरी लाइफ टाइम तोहार स्वस्थ हो जाए, एकदम पवित्र हो जाबो। पूरा ही हो? हाँ, कब्बो तुका नहाए के जरूरत ही नहीं ना। अरे यार, यही तो हम चाहिए थे। हाँ, तो फिर चलो आज चला जाए, सब ही जाए। रोज रोज नहाए, नहाए, नहाए वाला खइहस खत्म हो जाए। हाँ, एक दिन हुआँ नहा लिया जाए बस। नहीं तो हुआँ यार बर्फ के पानी भाई। बर्फ के पानी नहीं ना यार, हुआँ सब गरम गरम खौलाए हैं सब पानी। चलो फिर देखा जाए, केहू चले तो। नहीं। यार मजा ना आए। तो? केहू बूढ़ पुरनिया रहे तो फिर मजा आवे। तो अब कह लिया जाए। अच्छा, उनके अनोखा भैया के बप्पा का? हाँ। चलो देखी। आओ देखी फिर। अगर उनके बप्पा ना मिले, हाँ। तो उनका भैया का और भौजी कह लीजिए। हाँ, जुआन अगर भौजी कह ली, वो तो मजा आए बहुत मजा। हाँ, बहुत मजा आए घूमा। हाँ। खाना पीना बना के रहे तो बना दे हैं कुंभिया थोड़ा बा, एक आध दिन लागे। हाँ यार, वो 200 किलोमीटर जाए के रहे। तो फिर हमारे यहाँ बढ़िया रहे, भौजिन का ले चलो। भौजी भैया का, हाँ। भैया कोनो बहाना बताए जाए, टराए दियो, भौजिन का नहीं, ले चलो। नहीं, भैया को लेके चलो, नहीं मजा ना आए। हाँ, चलो फिर भैया को ले चल ली। गोराई दादा का? हाँ, गोराई दादा का अंदर बड़के दादा, ओ बड़के दादा। दादा। का बा भैया? वाह, भैया आइगे, दादा नहीं है। भैया जय राम। जय राम, जय राम, जय राम। गा हैं बाबू खेत देखे ना? अरे, उन्हीं से मिला है यार, बड़ी मोह लाग रही है सबके। अच्छा। हाँ। और कैसे आए हो यार? अरे, कुछ बैठउबो उठउबो कही थे, तुम्हें सब खड़े खड़े बता। बैठो भैया, बैठो। अबे भैया जानता हो? हाँ भैया। अबे बप्पा इनके होते, हाँ। इतना मान थी, झट से खटिया गिराए थे तो बैठो यहाँ। मान सम्मान बहुत करत थे बाबू। अरे भैया, अब पुरान मनई हुए, तौर तरीका उनका पता है, अब हमें का पता भैया। अच्छा चलो ठीक है, आओ। बैठो, बैठो, खटिया बैठो। आओ भैया, तुम बैठो। कैसे आए हो? तो दुइ जने बड़ा खुश नजर आवत हो। अरे यार, खुशी की बात है, अगर तुम सुन लेबो, तुम खुश हो जाबो। हाँ। हाँ, एकदम खुश हो जाबो। कौन यस बात है यार? जानते हो नहीं? नहीं तो। यह देखो, पूरा गांव बरिगा और फुहार कहते हैं, कहूँ कपड़ा गंधाता है, इनका यही नहीं पता बा। अरे भैया, बहुत बड़ा और बहुत खुशी की बात है। अरे, कौन खुशी की बात है यार? मजा भरपूर आए भैया ना? बहुत मजा आए भैया, अगर एकदम तू सुन लेबो, चल देबो तो। हाँ। इतनी मजा आए जिंदगी में। लेकिन नाही ना करो। नहीं, बताओ भैया, बताओ। अरे, प्रयागराज में हाँ। महाकुंभ लागत है। महाकुंभ? हाँ। हाँ। संगम मा लाग गवा, पूरी तैयारी हो चुकी बा। अच्छा, कुंभ मेला की तू बात करता हो? और कथी की बात करता हन, तू समझता हो नहीं? अरे यार, तो? तो हम तो दू जने भाई जाए के नहीं तैयार हन। हाँ। और हम सोचन ना कि बड़के दादा के लेहे चली। हाँ। बूढ़ पुरनिया रही हैं, लेकिन दादा भाई पुरनिया मन एक साथे ठिकाए ना। का भैया, ठिकाए? हाँ, ना ठिकाए भैया। हैं? नहीं। और हमार तो मन रहा दादा के बात खत्म कर दियो। दादा के ताईं कोनो सामान ला देंगे, धोती कुर्ता ले आवा जाए हुआं से। हाँ, एक ठो कुबरी ले आवा जाए। ए भैया, हे, ठंडी बहुत ज्यादा होती है और उनका गलती से न कहो। तो उनके ताईं सामान ले आवा जाए। काहे से वो ही नहीं नहाए पउते, पानी गरमावा जात तो नहात ही। अब बताओ, वैसे पानी भरा रहत है हुआं और कितना ठंडा रहत होए, अब उनका नहाई दियो, पता लागे निमोनिया सिमोनिया पकड़ ले। अरे यही ताईं हम चलत हन, हियाँ 2-2 3-3 महीना नहीं नहाइत। और भैया बतात हैं कि संगम है तीन नदी के, हाँ। गंगा, जमुना, सरस्वती, कहत हैं वहाँ एक दाईं नहा लेबो, पूरी जिंदगी नहाइन का ना पड़े, यही ताईं जात हैं। एक दाईं नहा लेबो, पूरी जिंदगी नहाए की जरूरत नहीं ना। कितना दिन हो गया नहीं नहाए हो? इनका 2 महीना। 2 महीना से ज्यादा ही होता है, कम नहीं ना। हे भैया, 25-25 दिन वही महीना में भवा। आ यहू जौन पूर्व भा है, पिछले महीना 7 तारीख के नहान रहे नहीं। तो 23 दिन ओमन? आज 15 तारीख के आए। और 15 दिन ईमन। तो 15, 23 तो 2 महीना हम ना हमरे बराबर तो तुम हो। तो एक दाईं नहाई लो, लाइफ टाइम फुर्सत। कब्बो नहाइन का ना पड़े, कब्बो। तो यार बड़ा बढ़िया जुगाड़ बताओ, मलकिनी हमरे जाए। अरे जौन गंगा माई के पानी है ना, वह मा नहा लेबो एक दाईं तो तोहे शरीर में कब्बो चिलरे की अजुआ ना परी है। सही? का मजाक करता हन भैया? सही है भैया। सही है, हम तो भाई सब थोड़ा मोड़ा जौन पढ़ा लिखा है बतावत ही कि वहाँ वो पानी में ऐसा पावा जाता है, ऐसा। लेकिन ये टेंशन बा यार, अब मेहररुआ हमार बहुत परेशान के है, वहू कहती है हमहू चलबे। तो कौन दिक्कत बा? तो और मजा आए। बहुत बढ़िया बात है, हम लोग ले चल लियो, एक दाईं नहा लिया, तो लोग फुर्सत हो जाए नहाए। तो बुलाई का? बुलाओ। बिल्कुल बुलाओ। देखो तो। सुनो, साथे चला जे रही, मजा करत, खाना पीना बनावे के रही, भौजी रही बना दे हैं। हाँ, सही। खर्चा के टेंशन ना लेहो, खर्चा के टेंशन ना लेहो। हाँ। पैसा हम दू जने ले हैं, अगर तोहे लगे ना हुए, तब वो तुम दे दियो, भौजी दे दियो, बाद में दे दियो, नहीं ना मन कहे ना दियो। हाँ भैया यार, पैसा वाली बड़ी दिक्कत है। तू जाओ, बुला के पैसा के टेंशन ना लिहो, ये जानता हो? हाँ। ये? हाँ। ये अबकी दाईं भूसा बेचे हैं। हाँ। पूरो पूर 3 रुपया के। चलो ठीक है। पैसा टेंशन ना जाए तो हम इतना तेज जाड़ होता है, तब तक जुगाड़ कर दी। नहीं तो एक जने बुढ़ऊ टुढ़ऊ हैं हमरे, वो बिना तब तक चलबे नहीं करते। कौनो खाना का चीरन फारन, मेहरारू जन होई के। मुला कहन बुढ़ौनू से कि बाबू पैसा दे दिया, चली जाई, हम नहाए आई, कुंभ मेला देख आई, लेकिन नाई देहे तो नाही देहे। और तब तक तापे कह दियो, छेक के इहें बैठी हैं। बढ़िया करती हो, चैली बीन लेती हो। और हमार देहिया ना बारो। दिया बारी। हम समझत हन तोहरे काहे सनक चढ़ी है, मंगरू आवा है, झंगरू आवा है, और जात है मैं बताए। का करी मंगरू झंगरू का हम? अरे हमार बतिया तू सुनबू, खाली तू अपने वाली वोटे रहबू। हम कहा आवा हैं बेचारे, दुआरे बैठा, कुछ चाय वाय बनाए दियो। तोहार मुँह को दाई बंद रहत है कि नाही? बाबा बच्चे जौन खात है ना, ये जाए की कंपनिया हम बंदे कराए दिए। अरे वनहु गेद गेदहरा बाटे, वनहु तो कंपनी चलक चाही। आवा है मंगरू झंगरू और का कहते हैं, चाय बनाए दियो, बेचारे पी रहे, ठंडी है। नाही, हम चाय वाय ना बनाउब, हम अपने बुढ़ऊ का जुगाड़ करती हैं तपता तापे का। अरे हमार बतिया सुनबू, चलो आवा बाटे बेचारे और चाय बनाए दियो और ओकरे बाद हमें सब तैयारी बनाई तहन, तब तक तू जाओ। कथी के तैयारी बनावत हो? ओहो, अरे हमार बतिया सुनबू, अपने कूदे लागत हो, तो तब तक चहिया बनाओ, मैं सब तैयारी बना ली। न कौनी वारी कूदे न, हमें बताओ, जैसे बैठी न वैसे बैठी हैं, कूदत हमें घवाए। अरे हमार बात सुनो पहले, तो चलो चाय बनाओ, और हमें सब तैयारी बनाई तहन, और चले कहा कुंभ नहाए चल। आय? हाँ। कुंभ नहाए? वही तो हम बतावा चाहित हन, तू हमार बातें नहीं सुनती। तब बताओ, हम तुम्हें चारों टाइम खवाओ अब, बनाए बनाए। अच्छा चलो ठीक है, जाओ चाय बनाओ उनका सब। हाँ, हाँ, चलो। चलो, चलो। इहे पहले बताए दे होते, इतनी देर बुझौले से बुझाया। अरे तो तू हमार बतिया सुनबे नहीं करती हो। जाई कुंभ नहाए जाए का मेला देखे। हाँ भैया। अरे भैया, बड़ी देर हो जाने लगी। हाँ यार, देर तो भैया, बहुत देर हो गई। हाँ, भैया आएगी। अरे भैया, चाय के इंतजाम करत रही ने और चाय बनवाई तहन पी ली। अरे, वही चक्कर छोड़ो। हाँ। चलो निकरा जाए, भौजी कह दो तैयार हो जाए, उन्हें समय से पहुँच जाए, भिनसारे के नहान होए। तो मना कह दी का? आओ। ए, चहिया लाई? अरे भौजी, कौने चाही चक्कर में परी हो? अरे भैया, चहिया पी लिया, किंचा दहिया गरमाए जाए ना। अब चुप रहती हो, जल्दी तैयार हो, फट से निकरी। अरे भैया, हम कब्बे तैयार भएन हैं। ई झगरुआ अपन भूसा बेच डारी सी जाए टाइम। आय? पैसा रखे ये बा। सब भाई पैसा के इंतजाम किया, हमें कौनो दिक्कत ना है ना। पैसा की दिक्कत नहीं ना। को चटवा के खवाए फिर? अरे तू चाटे टाट, तू टेंशन ना लियो, पैसा दिया तो हैं सब भाई। कौन बात है भैया? हे भैया, लेकिन हमार हाथ भरे के जीभ है, हम एक करहिया चाउमीन खाओ और एक तावा चाट। हाँ, खाए लियो, खाए चाहे जौन खायो, भौजी तू परेशान ना हो। पैसा की दिक्कत नहीं ना। और डुबकी जानत है कैदा लगाई थी हम? अरे तो वही हम बैठे बहुत जड़ई है, एक ना लगौबे। होए, हम तो जानी भैया ज्यादा दही ना है। वही तो यार, ओहो। अच्छा, और ठीक है। हे भैया, ओ, हमरे ताईं साड़ी ले दिहा नीक नीक। मेलावा पहुँचे, जवन कहबू तवन ले दे। गुब्बारा, गुब्बारा। अरे पहले मेलवा अरे मेलवा पहुँचो पहिले कि यही गुब्बारा तू ले ले। झगरुआ ना। अरे तो पहले बता दीजिए ताकि व्यवस्था करे रहा। झगरुआ भूसा बेच डारे भाई। पैसा बहुत रखे हैं, तू पैसा का तू टेंशन ना ले। तो भैया ये तो इतना खवाई है। अब भैया तू भूसवा बेचे है का, का लेबे हमें ताईं? तो हम ही तो लेके चलिता है। ये नहीं तो लेके चलता है। मांग ली ना। तो भैया ना हमें का कहा थी, झुमकी ले देहा एक ठू। और वहाँ दर्शन करवाए देहा, और मेला में जैसे अच्छा अच्छा सामान आ, जौन हम पसंद करबे, ओका हमरी ताईं ले देहा भैया। ठीक है, ले ले। सब ले देहो भा, लेकिन चलिए तो बढ़िया मजा आए। हाँ, चलो। सबही साथे चला जाए। काम करो, बैग ले के आओ जल्दी से। हाँ? हाँ, बैग लेके आओ। तुरंत निकलो, चाय वाय रहा दियो। चाय चक्कर छोड़ो। चाय चक्कर नहीं। अब चाय वाय बनावे लगे हैं तो देरे हुए। हाँ। बाकी चाय बने में देर ना लगते। नहीं, हम कहते हैं जल्दी चला जाए, सुबह 4 बजे वाला नहानवा हो ही जाए। वही तो हम वही कहीं था, वो कहता ना, बस। भैया, वैसे लेकिन चाय हम देर ना लगते, चाय पी लेते हो। अरे भाई, तू चाय पनिया झंझट छोड़ो। हाँ। जल्दी चलो, देर जल्दी चलो, तो ना समय से आज टाइम पहुँच जाबो। हाँ। अब 10, 11, 12 बजे रात ले पहुँच जाबो। हाँ। थोड़ी देर आराम कर लीजिए। हाँ। और वही भिनौखा 4 बजे नहा लीजिए, सब पाप उतर जे, पूरी जिंदगी नहाए फुर्सत मिल जे। हे, का कहत है? भिनौखा 4 बजे नहाए के परे? हाँ। तो तू का समझे रहे हो कि बिहान दिनम 12 बजे नहावा जात है? अरे हे भैया, कौनो जुगाड़ ना है ना, बिना हम घाम खुले नहाए त ना आए। जुगाड़ नहीं ना, पहला स्नान 4 बजे के हुआ है। हुआ 4 बजे नहावा जात है, वही तो अच्छा रहत है। अरे भैया, जब तक सूरज भगवान आउते ना है, तहलिक नहाई त ना है भैया। अरे एक दिन नियम तोड़ दिहु, परेशान न हो, चला जाए। हुआँ केहू सूरज भगवान के इंतजार नहीं करते, हुआँ 4 बजे भिनौखा नहावा जात है। और कहूँ 4 बजे भिनौखा नहाए और चली जाई तो? कहाँ चली जाए? अरे भैया, जैसे अब हम भगवान आओ तो नहाई थी, अब भगवान 4 बजे रात के उते नहीं। नहीं तो भगवान। कहूँ नहाई भैया ठंडा ठंडा पानी, ठंडी समय। तोहें हुआँ से केहू लइके ना जाए, तू परेशान ना हो। अगर केहू लइके जाए तो ये है, हम हानिए हैं, रोके है ना। परेशान ना हो, चलो। यमराजौन से सबही लड़ जाबो। अरे, यमराज के बात नहीं होती है। का? तू चलो, कंजियाए ना करो, बहुत देर लगाइ देती हो भैया, अब बहुत देर कर दी। चलो, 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 चलो। चलो, चला जाए, चलो। हाँ, चलो। चलो भैया, चला जाए, नहीं देर में देर होए। हाँ, बहुत देर है। इतनी गंभीर बैग हमारे बस का ना है ना। अरे, बेगवा काहे कहीं परेशान है? चलो, हम ले ली। बेगवा तो झगड़वा भूसा बेचे बा, ये अपने ऊपर लाद ले। चली, चलो, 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 चलो। चलो। हम ही चली आगे आज। हाँ, हाँ, चलो, चलो। चलने आगे। आओ। चलो। आओ, आओ, जल्दी आओ। चलो, चलो। अरे, बहुत ना दौड़ो, रुको। आराम, आराम चलो। रुको, रुको, कहाँ खड़बड़, खड़बड़ आगे चलती हो? का टेलत हा? कहूँ गिर जाब ना, दाँत वाँत यहीं टूट जाए, बस वहाँ चाउमीन खाइ लेब करिए रे हम। अरे तो वही तो कही था ना, बहुत तेज ना खड़बड़, खड़बड़, दोनों को ठीहा लागे, भारा है प्रभु, तू अब होइ जाए तोहार नहान कुंभ के। बेगवा में का रखे हैं, बहुत गरुआ है हो। अरे भैया, ये नहीं कपड़ा लत्ता ठूसे हुई हैं देश के। हाँ, तो कपड़ा धरे, ठंडी है। मजे में चलो भैया, मजे में चलो। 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 कहाँ गया? का भाई? अब हमसे चल नहीं जाता है, हमारा बहुत तेज गोड़ पिराता है। अरे तो हमारा तो गोड़ पिराता है। हे भाई, गोड़वा तो हमरो पिराए लाग यार। तो का करी भैया? वहाँ नहीं पिराता भैया? हमरो पिराता है। एक काम करो, हम जुगाड़ बताई। कौन जुगाड़ भैया? गोड़ एक जने के पिराए, चले सबही। गोड़ एक जने के पिराए, चले चले सबही। और जब वो थक जइहैं तो दूसरका जने के गोड़ पिराए, फिर सबही चले। बताओ भैया। बारी चार जने हन ना, चार जने हन। यस, ठीक बा, बारी बारी पिराए तो ठीक बा। एक जने के पिराए चलिहैं, चार तीन जने आराम से चलिहैं, ठीक? हाँ, हाँ। और जब वो थक जइहैं, फिर दूसरका जने के गोड़ पिराए, फिर तीन जने आराम से चलिहैं, फिर वो थक जइहैं, तीसरका जने के गोड़ पिराए, फिर वो सबही आराम से चले, फिर चौथा जने के गोड़ पिराए, सबही आराम से, ऐसे, ऐसे पहुँच जाए। ठीक है। ये तो एकदम सही जुगाड़ बताया। हाँ, बढ़िया। नंबर एक का जुगाड़ है भैया ना? हाँ, हाँ, जुगाड़वा बताओ। अरे, हम जुगाड़े बतावत रहेन। बताओ भैया। आपन देश जुगाड़े पे टिका बा। हाँ। इका जनते हो? बताओ, जल्दी बताओ भैया फिर। तू एक काम करो, भौजी का अपने कांधे बैठा लियो। हाँ। हाँ। ठीक, और भौजी हमका अपने कांधे बैठा लिए। हाँ। हम इनके कांधे बैठ जाओ। और हम इनका अपने कांधे बैठा ली। ठीक, अब गोड़ तोहार पिराए, अब गोड़ तोहार पिराए। हे हाँ, कितना होशियारी, तीनों जने लदि जाए, गोड़ पिराए तोहार हो। हे भैया, हे सुनो, जब भगवान अकिल बाँटत रहे हैं, तो हमें सबसे अपने आगे खड़ा किहे रहे हैं। हे भैया। हाँ भैया। हमहू मनइन होई, कौनो हम भट्ठा पर के कौनो गदहा ना होई कि सबका हम अपने कांधे पर लाद लेबे। सही कहा। अरे यार, वही तो सबके ऊपर आवा है, कुछ दूर तू ले चलो, कुछ दूर भौजी ले चलिहैं। यस ना होए रे। नहीं, नहीं। तो एक काम करो भैया। हाँ भैया। तुम भूसा बेचन हो। हाँ। पैसा कोनो कमी है नहीं। पैसा कमी तो नहीं ना। तो बैटरी वाला रिक्शा करियो। बैटरी वाला ई रिक्शा सही रही। हाँ, तो और सब ही बैठ के चला चले। तो यहीं खड़ा रहो, अब कौनो बैटरी वाला रिक्शा आए तो सब ही चला जाए। हाँ, तो बैटरी रिक्शा ना आवे तो अपने सब ही चले ना जाए। अब वो तो हइये है, फिर जब बैटरी रिक्शा ना आए तो फिर चला। अब भाई सबके गोड़ो पिराए, केहू बैठा के लइयो न चले, लाद के अपने ऊपर, न तू ले चलबो, न ले चलिहैं, न ले चलिहैं, न हम ले चलब, तो फिर कैसे चला जाए? तो चलो यहीं इंतजार करो। इंतजार करो, यहीं अब आए तो चला जाए। इंतजार करबे करो। करा जाए फिर। कौनो साइड में, थोड़ा साइड में खड़े हो, नहीं गाड़ी वाड़ी आ जाए। थोड़ा साइड में खड़ा हो। तो साइड में। साइड में, साइड में आ जाओ, साइड में।